ऐसे कौन बात हुई है यार? जौन बाबू पेंशन पावत है ना, पेंशन बंद होई। हाँ? पेंशन बंद। अरे, अरे, संभारो। देखा आइल दुआरे बारात, सब जने स्वागत करा, लगे दुल्हा के मुस्की कमाल, सब जने स्वागत करा। हो देखा आइल दुआरे बारात, सब जने स्वागत करा, लगे मुस्की। तोहार अबे खतम नाहीं भा, पूरी रात इहे रट के आए बाटू, लेकिन तोहरे दिमाग से उतरत नाहीं ना। का भा, तोका कोनो दिक्कत, कोनो प्रॉब्लम होए, बतावा। हम कहा थे रतिया में गाऊ, खतम नाहीं भा तोहार गनवा, फिर उहे रटत गया है। जब दिना में याद करे रहब, तबे त रतिया में गाउब। आपे कामो करत ही, मतलब, यादो करत ही। कहा कि मतलब तू दूसरे दिन के ड्योढ़ान पूर करत गया है। अरे यार, ड्योढ़ान ना पूरा करत ही। जब हुआँ रतिया में जाई तो सब निकली, "गाओ बहिनी, गाओ बहिनी", जब यादे ना रहे तो काव गाउब? आ इहे तीन चीज याद रहत, नून, तेल, लकड़ी, इहे हमेशा बनवत रहत, चुरवत रहत, ये घटा बा, बढ़ा बा। अच्छा, अच्छा, सब छोड़ा, ई बतावा, हाँ। बाबू कहाँ गए, ना देखात दुअरवा? का जनी हम बाबू, तोहरे पता रहत है कहाँ बाटन, कहाँ नाही, निकरा अहाँ खाए पी के नहाए धो के कतौ। अरे तो ओका तू पता करबू कि ऐसे मुँह से कह दू, बस होई गया? अरे तो भैया, कैसे तोहर दिमाग है, उल्टा बोलत है। हम पता करबे, जा तू हेरा अपने बाबू का, पता करा। का जनी कहाँ चला जात है, इनहू मना करे कि घरे तू हिला जिन करा, तबो अब तोहरे सारी कमी है। हमार कौन कमी है भाई? ध्यान नहीं दे तू। यहाँ पे मस्ती में गाना गावत गया, हमके पता नहीं रहा कहाँ बाटे। हम कहत हई, जौन हमार फर्ज रहन, तौन हम कीन, बनाए, खियाए, आपे चौका बासन करे, घरे के सीधा पिसान करी, तोहका हेरी, तोरे बाबू के हेरी। जा हेरा, कतौ गा होइहैं। अरे, इतनो ना बुढ़ान हा, बुजुर्ग कहाँ कतौ चला जइहैं त आए न पइहैं। का देखी, का जनी का करे की। गा होइहैं कतौ यार दोस्त उनके, बावन सहेलरी यहाँ। बतावा, ए मेहरारू के ना टेंशन, के का टेंशन होए? ये अलुइया खेतवा में आलू खोदत हा? बुढ़ाई दाम इनके बैठे के समय है, चले कुदाल, लेकिन आधा इनका आज हम बताई थे। दुलहिन कूद परे हम गांठी भरे पानी मा, मजा करब परधानी मा ना। आए रोजगार का पैसा, खाए के घूमब जैसे भैंसा। आए रोजगार के पैसा, खाए के घूमब जैसे भैंसा। मारुति खड़ी रहे उही पुरने दलानी मा, मजा करब परधानी मा ना। दुलहिन बाबू। का बा भैया? ई बतावा, हाँ? तोहका के कैसे अलुइया खोदे का? अरे तो काहे के इतना गरम होता है? का कोनो गलत काम करता ही? करत है ये यार। कौन गलत करता ही भैया? हम कहत है तोहार दवाई चलता है, बीपी वाला गोली खाता है, कौनो जरूरी है तू कुदाल ले चलो, हम सब कहता बने ही। अरे ठीक है, अब हुआँ ओलरे ओलरे देह पिराए लागत है, जानता है? अरे तो देह पिराए तो का करबे, तू ले कुदाल तनिक आराम हो जाए तो गोड़े लगबे। चला ठीक है, घरे काम आ, हमसे बैठे रहा, इस ना हो। सौ में एक बात, हाँ? तोहका ई सब करे के ना जाए, बहुत कह जाए, समझे के जाए। अब ई सब करे का है हमका सबे का, समझे? तुहिन तक बेटवा है जौन कि हमका एस करे के रोके, एक ठे साला लफंगा है, उ पता नहीं कहाँ रहत, ओकरे हमरे समझ में नहीं आवत। अरे पढ़त लिखत हाँ बाबू, का करबे आप? मान ले स्कूल फाटक चलते बा, तब उनसे का करबे करबे, तू बताओ पहले। अब ये तो वो दिन आयन, कहन कि बाबू हमका पैसा द्या, हम कहे का करबे, कहन कि फीस जमा करे के है। न जनी फीस जमा करत हन कि कतौ दूसर कौनो काम करत, हमरे कुछ समझ में नहीं आवत। ठीक है, ज्यादा जिन देवो करा पैसो, 100, 200, 400 जहाँ ले लगाइए, स्कूल में लगाइए, कौनो दिक्कत ना है, दे देवो करा। 1000 मांगत रहन तो फिर 100 रुपये रही दीन। 1000 में 100 दिया है? हाँ, हम कहे भाइये नहीं रहे, कहाँ से देई? ठीक है, भले 900 काट ले। हाँ। एक काम करा। हाँ। एका दे हमका। हाँ। अब एका आज हम संझा गोड़ा खोदब। अच्छा। अब तोहका खेते में आवे के ना, चुमारे चला पहुँचे खटिया पा। चला। मूड खराब करत है ना सही। हेलो। नाही यार, कहाँ मैच खेलबे यार? जब रहता चार पाँच दाईं देखा था, पल्ला पकड़ी तुरंते बोल्ड होइ जाई थे। नहीं भैया, हम बेइज्जती करावे ना उबे, मैं जानता है। अब पढ़ाई लिखाई बैठा है, तनी घाम लागत है, बैठा ही आराम करे, का करबे? हाँ। बिना हमसे पूछे खेते बारी कसम जाया जिन। ठीक है ना, जा भाई, हम काहे के बरे दे। अरे। ये अनुजवा है का? हाँ। का हो? हाँ भैया। हियाँ का होता है ये? बस कुछ ना, वही यार दोस्त से बात करते हैं थोड़ा। यार दोस्त से बात करते रहा? ई अरहरिया में और सेमरिया में यार दोस्त से बात करत है? कौन यार है जो सेमरी में तो अरे बाबू, थोड़ा मौसम में थोड़ा ठंडा रहा ना, थोड़ा छाँव रहा ना, हम कहे बैठ, ये थोड़ा बहुत धूप लागत है बाबू। अब छाँव रहा। तोहका कितनी देर भा स्कूल से आए? होइ गया लगभग आधा घंटा। अब बताओ। आधा घंटा होइ गया, लेकिन ये घरे ना पहुँचा। सोच लिया। कौन पढ़ाई है? तू पढ़ाई करता है कि लड़ाई करता है? हमें ना समझ में आवता है। ये हमका जान लिया, हम जानत ही रुपये पानी में बहावत ही का। वो का समझा, अब का करी, हम तो बोली ना सकते। हाँ। तो बाप है, आप समझा। अरे हम बोले तो हमका खैर अधिकार है ये बा, हम बोल तू सकी थनो से गलत करबे तहूँ बोल, तू बोलब। सौ में एक बात, तोका अगर पढ़ाई किया, डायरेक्ट स्कूल जाए, स्कूल से घरे आवे, घरे आवे। हाँ, और ना अगर जैसे कतो स्कूल पढ़ाई वढ़ाई के ना काम रहा है, तो खेती बाड़ी में देख लेबा करा। अब का तो वहाँ आलू खोदा था, बताओ इनके आलू ना। खोदे को मरा। बाबू, खेते काम तो ना करबे। ले, तो के करे? आ करिहे ना, हम काहे करी भाई, पढ़त लिखत है ना, मान ले हमका नौकरी मिल जाए, खेते बारी में थमा देबा, वो सत्यानाश जे पढ़ाइयो। कहत है कि हमेशा नौकरी के चक्कर में खेतिया बनी रहे, तू हो काम दे, दिमाग खराब करत है। अरे ठीक है, मान ले कहा था पढ़े लिखे, लेकिन पढ़बे लिखबे करे ढंग से कम से कम। जब देखा तब झोरी झंडी उठाए लेइहैं, कतो हियाँ फोन से बात, कतो हुआँ फोन। अब कुकुर छिनारा से करे तो बैठ के। अब सुन ले, अब की रिजल्टवा इनके हम पता लाग जाए। हाँ, तो समझ में आ जाए, देखिए कितना तू पढ़ा था। कितना पढ़ाया है। जौन ई बरे हम पैसो ढंग से देइत, हम ई नहीं लखित कि 100 मांगत हा तो 150 दे, ये का नहीं लखित। नहीं, नहीं, पढ़ाई में तो नंबर 1 आई है। हाँ, तो पढ़ाई में फर्स्ट क्लास नंबर है आपकी, दिक्कत नहीं है। हाँ, तो वो तो दिखाए ना, दूध दूध पानी पानी होइ जाए। होइ जाए, वो तो अपने आप। काहे ना उठा को, कई बार सब सामान में आए। सामान में आए, छोला जाए। चला घरे। चला। आओ बाबू। चला। आवा। हरदम डांटा। हाँ भैया। 1 किलोमीटर दूरी रहबे, रात के असकर ना पउबे। का असकर पइहें? फुल पीछे रहत हैं जब देखा तब। सुना हमार बात, बाबू का अपने भौजी से खाना मांग लिया, ठीक है? अब बाबू का जानी कर रहे थे, खा लिए हैं, इनका कह दे आराम करिए, और हम चलते हैं आलू खोदे बाबू। ठीक है, जा। और तू चला आया खाए के आए। चला, कहा था, आउबे खोदे। हाँ, खाए चला, दो चार डोलही खोदवा लिया ना भैया, फिर स्कूल भाग जाबे तू। और फिर देखा था, बदरी बुनी होती है, बरस जाए, सर जाए, लुइयो। कौनो मतलब को है? कौन मतलब को है? दोनों जने खा और हम जाते, ठीक है, खेते डायरेक्ट। बाबू, चला। खाना खा लिया। ठीक है, खाना हम खा लेबे। और सुना, चला खाना खा ली और फट से जा आलू खोदा लिया। ठीक है बाबू। ठीक है, आवा। आलू निकोरा, आलू। हो तो डाला भैया। आ गया तू? खाया? हाँ, खा ले। ले, हम बहुत देर खोदे, कुछ देर तू खोदत बताइए। खा, खा। अभी वैसे आपकी कम पड़ा रहन कैसे? अरे, तब चाहे परा हो, चाहे ना परा हो, लेकिन अब गोड़ के परवे के रखे तो है का? उधर ये कहियो चलाए नहीं का, बताइए कैसे खाना जाए? खोद खोद आलू निकाल निकाल हमू बाबा। बताओ देखे चला हो जाए, खाए भी नहीं, खा ले बैठ, ये भेजो ना आटे, काम करे भी नहीं, पूछबे ना हो सोई। अरे पढ़त लिखत आए के मतलब थोड़ी के बाटे कुछ काम नहीं करबे। घाम लागता ए बाबू, अरे घाम लागता, घाम लागता ए बाबू, अरे घाम लागता बाबू, आलू अब हमसे ना खनाई है, आलू अब हमसे ना खनाई, बाबूजी बहुते घाम लागता। भैया, ये हाथ हमारे हथौड़ा। हथौड़ा ना बा, या लोढ़ा। एका जान ल्या। खा तू अढ़ाइये पे तोहरे घाम लागत है। रोवा पे काम करे के रहे तोहरे निकुरक पानी गिरे थे, एका जान ल्या। ये आलू खवा के बजाब की सीजन में मारे माटी खवा दे यार ये। अरे तू है काम ही करता है, तू अब तनिक पढ़त लिखत है ना, तोहरे साथे उहे बर्ताव करी जौन करे के ना चाहिए। हरामखोर। आ यहाँ आलू खोदे। फार्म भर दे यहाँ कि हाँ, मऊ जाति करावे। रोवा पे काम दू ठी आलू नहीं निकाल पाए इतनी देरी से। तो का करी, अब सफाई कर्मी फार्म कैंसिल होइ गया, का करी? कर्मी के फार्म भरत यहाँ पढ़ाओ लिखाओ तो यही भरे इनका हम। जौन करत हा बच्चा हमका सब मालूम है। का करत ही? जौन करता हमका सब मालूम है, बस उहे बाबू के जौन आटे तू करे पर, जौन चाहे उहे करावे। हम बोलित ना है, बस उन्हें मुँह देखित है। यहाँ आलू खोदावे। जिन आए होता फिर तू। अरे बाबू बोले, बाबू बोले, तू काहे बोलत है? बोलब ना, अकेले हम अटक के मरत ही। घरौ करी, बहरौ करी, बबुओ के देखी, आ तू बस उहे एक, उहे स्कूल घर, उहे स्कूल, उहे घर। बस इहे दुइये काम है। आज जिंदगी पहली बार खेते में आया, पहले दिन अड़ाई आई, अब पहले दिन तोसे काम ना होता है। त अरे का करी, कबो करे ही एका सब? अरे तो करबे तब तो समझ में आए। हमसे खेती ना होए। खेती ना हो, जाओ लड़के सोवा घरे में, हम चल दे करे। ठीक है, तो बिस्तर भौजी कह दी लगा। हाँ जा, अब आज बाद दिखाई ना पड़ा खेती बाड़ी में। और नहीं काम करे को तो छिछनी आवत इनके सबे की। No, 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 no. बाबू! ई का बने के आया है, हैं? बनरे के समूह बने के आया है, चश्मा इतना नीक लगाए है और मुँह माटी लपेट के आया है। बनाए नहीं, बना देन। के बना दे? भैया। कौन भैया? वो कहाँ तोका बना देन, कहाँ मिला रहेन? भैया, भैया कह के। कहाँ गए रहा बतावा? आलू खाना अब नहीं बनता, खाना तो का करी? तब का के तोहरे मुँह माटी लपेट देन, तब ना आलू खोदत बनत रहा तो। हैं? दिमाग खराब कर दिया, पढ़त लिखत आ, तोहरे समझ में नहीं आवत। तोका कुछ कहेन तो कोनो गलती किहे होबे तबे तो कहेन। गलती का करे? का किहा गलती? बतावा हमको। अब खनत रहे, घाम लागत, हम तनी आरामे कर सकी थे का? कबो आलू खने ही हम? कबो आलू नहीं, जब खोदबे, सथवा उनके रहबे, तबे तो सिखबे। बाबू, हम आलू वालू ना खन पउबे। तो का करबे? तू ही पढ़ाई और नौकरी के चक्कर में परेशान है। नौकरी न करबे। नौकरी नहीं, सब आपन सारी दुनिया करबे तू। दिमाग खराब कर दे यहाँ, चूतिया वाला काम करे यहाँ। वो कहती तू मारा, वो कहती ये मारो, सब जने कुल घरो ये मारते पीटत रहबे हमका। अरे तो जो गलती करबे तो मारब ना, तोहार पूजा करबे हम? समझ में नहीं आवत, दिमाग खराब कर दे। चार पैसा मांगब, नौटंकी करबे। हाँ, चार पैसा मांगब, नौटंकी करबे। हमका कमाई के दे आज जौन नौटंकी करी से। आज लगेबे तबे तो लगेबे, कल हम पउबे। तो लगावत तो वही, जब मांगत पैसा नहीं मिलत तो का? पैसा नहीं मिलत, पैसा नहीं मिला। समसोर कबो पैसा नहीं निकाला 10 रुपया। हाँ, समसोर नहीं निकाला। तोका फ्री में दे दी, चला, तू चार समोसा उड़ावा, कतो यह दुकानी, वह दुकानी चाट खा, तो हम इतना पैसा नहीं हमरे बाढ़ा बा। दिमाग खराब के है यहाँ। बोला जितना बोले के। बोलत तो हबे, दिमाग खराब चाट ले यहाँ, जहाँ से आई थे। कहाँ गए रहे हो? कहाँ गए रहे तोका पता ना, ना, आलू खोदे गए रहे। तू आलू खोदे चला गए रहा? अब का करी, क्योंकि बस ना, ना बाबू थोड़ी करे देब, जानते नहीं यहाँ। अच्छा चला ठीक है, आलू खोदे गए रहे तो ठीक है, खाना पीना खाए रहे, कोनो टेंशन ना है। अबे हेर गया खोदे का लिए। आलू ये मजे खोद दे, दुई पाती खोद दे, ओका उठाए के लावे के है, बस वहीं हम कहे पानी सानी पी ले, जाई भर के उठाए लाई। अच्छा। चलो ठीक है। का कही? हाँ। अब भाई देखा, बहुत दिन होइ गया, अब जौन आटा जानता है, अबकी फ्रिज लाई ले। भाई देखा, पिछली बार सौरिया ही पानी पियत पियत हमार जीव बियाइ गया, लेकिन अबकी ना पिए। अरे ओका सौरिया ही ना बोलते हैं, सुराही बोलते हैं, पहले बोले सीख लिया। अरे उहे होइ गया, मान लिया, लेकिन अबकी पियब उयब ना, अबकी फ्रिज आवे के चाही बस, और हम कुछ ना जानी। अरे तो हम कहा थे, जब तोहका इतनी जरूरत है तो अपने बाप से कह दे, तो फ्रिजियो दे दिया होते नहीं लागे। हमरे बाप का जिन चढ़ा, जब हमार बाप कहत रहन जौन आटे गर्मी में बियाह करत नाही, तब तो तोरे ठंडी में बियाह करे बरे दुबरा रहा। गर्मी में करे होत त फ्रिज देते, ठंडी में करत ना मिला। अरे त का ठंडी में करे त का, जौन सामानो दे के हमको दे का, गर्मी कबो होबे नहीं करत का? आवत तो ठीक है, का कुल हमें बापा दे दे का, तुहू खरीदा कुछ बनवा, दूसरे धने पे लक्ष्मी नारायण नाई बना जात, अपना से कमाए के बनवा जानी। चला ठीक है, रुका, पैसा की व्यवस्था कर दे, चली तोहार लाइन दे फ्रिज। और जानता है, अबे स्टार्ट गर्मी है, मतलब गर्मी स्टार्ट होत है, शुरुआत है। हाँ। अबे ले लेबा, दो पैसा सस्ता मिल जाए, जानता है कि नहीं? अच्छा ठीक है, रुका, हम पैसा की व्यवस्था कर दिए। हाँ, व्यवस्था करा, जानता है, कितना कम लेहा, जौन आटे 15, 16, 17 हजार का जरूर है, एकदम छोटका ही दिन लेहा, 12, 13 हजार वाली, 14 हजार। अरे पहले देखा, मनई बैठे जगह है ना, तो ओलरत बाद में। तू तो पहले बैठे ना पाओ, पहले ओलरिन जा। बतावत ही, उही हिसाब से चलबे, उतना जुगाड़ करबे। अब हमें 10-12 हजार रुपये ले, मुझे छोटका ही मिल जाए, हमें सागा सब्जी ना, हमारे पानी का रखा हम। चला ठीक है, रुका, देखत ही, पहले कुछ तो मिले। चला ठीक है, जा। हे भगवान, अबकी फ्रिज ये खरीद देते न, जान लग गर्मी बर्दाश्त ना होत। वाह भाई, कितना बढ़िया पानी बा, मजा आ जाती है भाई। बाबू। का भैया? का कहता, हाथ धोता है? हाँ, हम कह रहे थे यार, गगरी पानी भाई इतना सुनहात, कितना बढ़िया पानी होत है। अरे सुनहात ठीक है, अब का जरूरत है? हम कहते तू मांग ना सके तो खटियो न मिलते पनिया। अरे तो खटियो का जरूरत है, का हम अपंग हो गया है कि चले नहीं पाई? अरे हम कहत ही सब कइ लेबे, लेकिन जब घरे मनई न होए, मनई परेशानी होए, तब तू उठ के चला फिरा जौन आटे, हाथ गोड़ धोआ बहरे। हम कहते तो मांगा, अगर तोहका केहू मना करे, केहू पानी न दे, तब फिर ओका हमका बतावा। ओका हम जानत ही भैया, जब मांगे पनिया उनिया मिलबे कर, लेकिन अब खटिवा बैठे बैठे नहीं नीक लागत, कम से कम दुई परक चल लेइत है। अब देखा ही कितना ठंडा पानी आया वहीं, जौन बाटे, और सब पानी इनारा उनारा पानी फेल है करे आगे। हाँ, फेल है, मान दे तोहका यही में पानी मिले, लेकिन तू परेशान जिन हुआ करा ढेर के। चला। तो मार के तोहार काम आटे, तू बैठे बैठे यहाँ पे कुर्सी पे खा, कुर्सी पे पानी पिया और खटिया बोल रहा, तोहार इहे तीन काम, दुई काम है बस। चला ठीक है, कौनो बात ना है ना, चला आए तो तेकरे बरे काहे कितना बिगड़े लागत हमरे ना समझ में अरे तब का करा, बिगड़े वाला काम करबे, भियान बीमार हो जाबे, सब हमरे जिम्मे तो आए सब। अरे तो ई तो बीमारी के रोक पाए भैया हो, एकरे बरे तनिको चिंता जिन करा राजू नहीं के। बाबू हो। हाँ। एक बात कहूँ रे तोसी। अरे तो काहे के शर्मात हा, का हुआ, कौनो पराया आदमी से कहत हा? हाँ, वो सोचत ही। हाँ। देखा, मतलब, वो, देखा, बियाह शादी में जौन सामान ना मिला है, तो ओकर सामान वो बनाई न परे, जनते यहाँ। अरे हाँ, वो तो सही नहीं आता है अब, लेकिन अब चला, वो बन जाए कबो जब समय आए तो। अब कबो का बाबू, कइयो साल होई, जानता है। हाँ तो। अब देख ले, गाँव में ऐसे कौनो घर न होए, जौने घर में फ्रिज न होए, सब क्या है। हाँ। अपने नाय बाप जान लई है। अच्छा, तो फिर का होए? नाय बात जाए तो का मतलब है तोहसे ओसे? बाबू, अब ई सब तू ना जनबे। हाँ। अब तू पहिले का आदमी है, फ्रिज उरिज तोहरे सबके जमाना में ना रहा। हम का सबे की फ्रिज का जानी ससुरी, का वार का नहीं। उहे चीज ना, अब ना समझ बे, लेकिन अब हमका सब जरूरत पड़े। अच्छा। उहे कहे कि फ्रिज अब की आज जाता है तो सब दिन के बलाई खत्म हो जात। पिछले साल देखा ई भग चल, अब की ले लीजिए बजट में, ठीक है। ओहमा शर्म के रोके तोका? ए, तुहें सबको घर के मालिक भा, कौनो ओहमा दिक्कत तो है ना। हाँ, तो हमका एक दाएं बाबू से पूछ ली, ली कि न ली? नहीं, ले लिया, बिल्कुल ले लिया। हाँ, तो बाबू हो। हाँ। फिर उहे पैसों के जुगाड़ कर देते हैं। पैसो तोहरे नहीं का? पैसो हमरे हो, तुम का करे, उ करबे के, तब तक लाद के ले आए, गिरा दे होई। अब ले, हम तो कही धरे आ का, तुम ई सब सलाह लेता। नहीं, आज जब तक बाबू, हमरे बाबू हैं, हमका कितना कौन चीज की टेंशन आए? अरे, ओका हम तो जानते ही काहे टेंशन रहबे करे। देखा, माई बाप के आगे अगर जब टेंशन हो जाए, तो सब काम वो है, जान ले बाबू, ठीक है, तोहरे न ऊपर रही। हाँ। तो हम कहे, चला ठीक है, चलते बाबू से ले लेबे, बहुत महंगी ना लेके आए। कितना तक लेबे? अरे, मान चला 15-15 तक में, हजार में। 15,000? हाँ, अब एकरे कहाँ 13-14 शुरू बाटे, तो 15-16 तक में अगर बढ़िया ठीक ठाक मिल जाए, तो ले लीन जाए। अरे, 4-6 हजार में ना मिले कौनो? 4-6 हजार में पुरानी ना मिले फ्रिज। हाँ। और का? तो फिर कैसे करबे? देख लिया, पैसवा तो हइये है हमरे पास। हाँ, तो बाबू फिर चलते हैं, देते तो काम हो जाए। फिर के का देबे करब, तुहू जानता है। हैं? वो तो वही दुइये जने। अब क्या, अब देखा, जितनी सेवा तू हमार करत है, उतना के करे? और का बाबू, वह चीज ना। हाँ। भाई, देखा, अब बाबू, हम तोहार सेवा करबे, हमका मेवा मिलबे करे। वो तो भाई, सेवा करे तो मेवा मिले ही मिले बा। तो बाबू, फिर अब लेट ना करते, हमारे कहा मनते तो चलते चुप मार के। हाँ। फिर से नहीं आइन होई। अब आए तो होबे करे का, ऐसा कौन बात है कि ना आए हो? तो चला, भन से ले ली गड़वारस, कितनी देर लागे? और ले ली, उसे लदा जाओ, फ्रिज ही बावत कहीं। इहो सही कहा था, फिर का करे, दुई दाईं जावा जाए, एक दाईं पैसा निकलवाई, तो एक दाईं फिर जाए। दोनों काम हो, कि बैटरी वाला रिक्शा कदे चली जाए। आराम से। हाँ, चला, मीटर से डाल फाते भाई, और जो नटा निकलवा दे बाबू। चला। चला। चल। कहाँ गऊ है बाबू, पासबुक लेके आवत हो? कौन है? पासबुक? हाँ, बाबू वाला पासबुक का लेके आवा जल्दी से। लावत ही। आनंद ले। चलो ठीक है, पैसा काम हो गया है। हो गया काम? हाँ, पैसा बाबू दे दिया था। और जानता है, सुनना था, हाँ? हाँ। जब पैसा निकलवाए के जब फ्रिज ले जाए लागे ना, हाँ। ना कहा अपने मन का लबर लबर कई के लाई ली, तोरे ले। ले फ्रिज आप। अरे, लाई लेबे, यही बरत कहत ही, तू पसंद करे जानता ना, एक ही चड्ढी तो अपना खरीदी ना पौते, तो फ्रिज जैसे ला देबे, कलर जोन देखे में अच्छी ना लगे, हमरे लगे फोन करके वीडियो कॉलिंग दिखाए दे, हाँ, फ्रिज के हम पसंद कर लेबे, तू ले ले, हाँ, ठीक है? चल, हम फोन करवाएं। हाँ, फोन करे जरूर, ठीक है, वीडियो कॉलिंग करे। ठीक है, हम जाते हैं। हाँ, जा। बाबू आवा, ले पासबुक पकड़ा। अच्छा। और चलत जानता है? हाँ। तुरंत निकलवावा, समय ना आया है। हाँ। और निकलवा के फट से फ्रिज ला दे, ले चलाई। ई लगते ना? और का ना, फिर जानता पैसा आ जे घर, फिर हार वार हो जे। ये तो सही कहा था। चला फिर। ठीक है। हाँ, चला। अब आराम से बैठे, को बढ़िया हमका पकड़ ले, हाँ? ठीक है। चला, नहीं तो मान ले। नहीं, नहीं, बस चलते ही तुरंत देर न लागे। चली? हाँ, चला, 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 चला। ये देखे बरे रोवत है भैया, तो का कार्टून के का थे भौजी? का ओए भैया? भैया बाबू नहीं देखात, कहाँ गए? ओ भैया बाबू का तोरे बैंक पैसा निकलवा, का भा? लागत है का हो गया? कुछ कहे का भैया? नहीं, नहीं भौजी, बहुत अच्छा सरप्राइज दू हमका। हाँ। जौना तोका कौनो जरूरत परी है का बाबू भैया का? हाँ, वे कोचिंग वाला पैसो जमा करे का ना, फीसिया आई है। तो हाँ, तो फीस है रोज पहुँची रहत, का नहीं फीस देत है, घूस देत है पास होए बरे। तोरे भैया पढ़ाइयो तो ऐसे करता है, जैसे थोड़ी है का। अरे भैया, करत तो है ये है, लेकिन हमका लागत है तू पढ़त है कम, घूस ज्यादा देत है, तब पैसा इतना लागत है, हमहू जानी थी पढ़ाई। नहीं, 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 घूस दे वाला काम नहीं है। सोचा थी कुछ बन जाए, घूस ली, इस सिस्टम से पैसा खर्चा कर, तो का जानू भौजी। चला ठीक है, जाता रह के गइया के पानी पिया देता। हथवा पिराता भौजी, आज थोड़ा हम भैया मार देन ना, तब भैया लोग खेतवा में गिर गए। तोहका कुछ करे कहा, दुनिया बहाने बतावत है, जा तोहका जहाँ जाए के होए, दिमाग खराब कर रहा थे। मूड खराब हो गया साला, नहीं क्या हम कहा था ही। अरे। एक दो दिन बाद में मरते तो ना ठीक रहा नहीं। चला का भा, मर गए तो बैंक बंद रहा तो कौनो दिक्कत ना है बा। फिर खुले 2-4 दिन, 6 दिन बाद खुले, का है सताव है वही के। लेकिन बाबू, वो आता काम जियाता हो जात में चीज, हम सोचे लगे हाथे आज ले लेबे। अरे, अब हमहू मानते ही, लेकिन अब का करबे तू बतावा। का जनी के मुँह देख के गए, कुछ समझ नहीं होता है। चला फिर अब 2-4 दिन बाद खुले, काहे कि अब अंतिम संस्कार करिए तबे सब कुछ होए। ओ मर गए का? और के मरा है? तो का कुछ, तू तो कहीं ना रहे अंदर, का जनबे? तो आई बरे बंदा है। और के था बरे बंदा है बैंकिया? यार मर गए लेकिन। तो आज उनके काम दाह संस्कार करे, भियान तो खुले। उगा 2-4 दिन, हम जानते ही अब के लागत है, ये हाल है तब क्यों गर्मी, गर्मी। कहाँ है, काहे इतना परेशान है आज? मतलब ताव है इतना कि आज आ जात तो आजे आ जात। अरे हम कहे चलता ही अभी लागे ले ले तो कुछ खुशी औरे रहन, गए तो कुछ और रहन बाबा। चला ठीक है, हो जा, खुले तो फिर चला ले ले, काहे कि हमार मुँह चला लटकावे आवा, वाली अच्छा। कौन बात है, राजू नहीं के। आइए बाबू बैंक से। ये बताओ, मौसी के बताए बैंक रहे? अब भौजी बताइयो नहीं, बैंक कहाँ? सही कहा, कुकुरी के पेट में घिउ ना आ जब। ठीक कहा था। चला ठीक है, जान ले ना, बैंक के रहे लौट गए, हो ये काम ना। तू हमसे हमका 1000 रुपये दे दे भैया, फीस जमा करे का है कोचिंग के। ले, बाजार न लगा, गड़कटा पहले पहुँच जाए। तो का करी हम? हमका गणकटा पड़कटा नहीं मतलब है, 1000 काम है, हमका पैसा दे जाए, जमा करी, नहीं नाम कटिए हमारे। अरे नाम कट जाए चाहे तोहार जबान कट जाए, हमसे ऐसी ना मतलब है, बैंक बंद रहे, पैसा कौड़ी निकलबे ना बा। अब हमका का पता बैंक से लौटा, पता ना निकाले या नहीं निकाले, लेकिन हमका 1000 रुपया लाग है, कुल मिला 1000 हमका दे दे। तो ई बतिया तोहका पहले पूछ ले चाहे बाबू पैसो निकली है कि ना निकली है, तो बस तुरंत ऐसे हलोर लेता है, जैसे लागत है हम खदानी में करे हम सभी। जब पैसा आ जाए तोहका मिल जाए, ठीक है? आगे काम देखा, मूड भी है माँ गरम, इतनी दूर घामे सीते में गए, काम ना है बा। चलो बाबू। एक तो चाहो पानी के तो नहीं पिएगा। हमार ख्याल ही नहीं हो। की करे लो, छिनार पेलाई गया है, ओ, पलाई गया है, बुझई न फरत गया है, न फुलात गया है। फालतू में झांखर यहाँ रखा है, एक आज लाइट उधर ही काट अरे भैया, भैया। कब हो? देखा कोनो मैसेज आवा है बैंकिया से। अरे तो ये अंग्रेजी में है, कतौ पढ़ के बताओ, हम पढ़े लिखे जानता है, हिंदी नहीं। या देखा। का लिखा है, पढ़ा सरकार होगा। घोषित कर दी कि मतलब कि सरकारी पेंशन बंद हो गया। सरकारी पेंशन बंद, बाबू पैसा ना मिले अब? नाही, ना मिले अब। का कहता है यार, इसे ऐसी कहता है? नहीं, हाथ थोड़ा थाम के बैठा। ये बात सही सही कहता है, फालतू हुआ, फालतू अरे भैया, देखा, या बैंक का बड़ौदा देखा, मैसेज अटे भैया, देखा। मर जा यार, हम तो। आ, तू काहे मरबे? एक काम करा। तू रहा ही, रहा, हम पानी पिए में होते पियास लग गया, जानता है? का जानी कितना पाती गिरत जीव भी। हाथी भाग्यवान। का भा हो? यार, एक बहुत बुरा, बुरा बात सुन ले, जान ले। एक बात बताई, हमका अच्छी खबर सुनाया, बुरा खबर जिन सुनाया ना, हमार हार्ट तो पहले ही फेल हुई जात है। अरे हार्ट और जिन हुए, एक करेजा पे मजबूत करब, जान ले, सुनो बात झटका तो लगबे करे भाई। काहे? ऐसे कौन बात हुई है यार? जौन बाबू पेंशन पावत है, पेंशन बंद होई। हाँ? पेंशन बंद। अरे, अरे, संभरबू पहले, अरे, बतिया सुनबू। हम कहा थे, सुना पहले। हाँ। अब का करबू? अब सरकारी पैसा रहा नहीं, कौनो तू कतो से आवत ना, निजी पैसा ना हो, अब सरकार घोषित कर दे, सरकारी पेंशन बंद। अरे माई रे, हमारे तो पता ना कैसे चक्कर आवे लाग। अब एक काम कर, सुना, चक्कर चक्कर बाबा, हौसला रखा, सब ठीक हो जाए। कि चला बाबू के चाय बनाई दे दे। उनहू अब जनते ना, ना ई सब बात सुनिहैं, फिर का मतलब है, उनहू दौरा पिता हो रहे बड़े। चला चाय बनाई दे। बीमार हो जाएंगे, सुन लेंगे। हाँ, तुमका चला चाय बनाई दे दे। बतावा, सरकारी पेंशन रही, वही से घर परिवार चल रहन, तुहू ना कमात रहे, हमका कौनो फर्क ना पड़त रहन, एहसास ना होत रहन है। यही बरे तब हमरे ऊपर लोड ज्यादा पड़े वाला है ना। अब जान ला, दिमाग हमार बहुत खराब होइ गई, कैसे चले आप घर गृहस्थी, आगे गाड़ी कैसे खसके, अब हमारे कुछ समझ में ना आवत है। चला देखी। चला बाबू, चाय बनाई दे दे। चाहिए नहीं, बताऊबे, हमारा टेंशन हो गया, चाय पानी कुछ ना दे, ना बनाऊबे करब, ना उनका बताऊबे करा। अब का होई? कस भैया, हियाँ कस मुँह होरमाए बैठी है? का बाबू? अरे तई चाय बनाऊ, तुरंत के पी, मूड फ्रेश हो जात। चीनी ना आया है, चाय कहाँ से बनाई? तो पैसा दे जाई, ले आई, हमें कौन दिक्कत है? पैसो ना आए बा ना। पैसो ना आए ना? नहीं। अरे चीनियो ना, पैसो ना आए ना? हाँ, पैसो ना आए ना, चीनियो ना आए है, जा जौन आटे लावत बना दी। तो हम कहाँ से ले आई? एक बात बताई बाबू। हाँ? अब बहुत अबहिने से इतना दिन बैठा रहा है, अब जौन आटे रच के कमाए धमाए के सोचा, बगली चलत है नरेगा, आ लगाए ला काम। का कहूँ, हम कमाई? तो का भाई, हम जाब कमाए? ले, हमका खुदे गवर्नमेंट देती है पेंशन, तो तू हमका कमाए भेजती है? अच्छा। भैया, तो एतरा कबो ना बोले ना, आज के बाद एतरा बोलू जिन। अच्छा। हाँ, बता देते हैं। वही गुमाने सब केहू कूदत रहे, हमहू कूदत रहे, तुहू कूदत है, केकरे गुमाने, केकरे गुमाने कूदी? फालतू बोला ना बस। इनका अबे बताए ना है, लागत है। जौन है ना, तो इनका फिर पता चले। यही की वजह से देखा हमारा मूड पिरात है, टेंशन हो गया है, इनका तो समझ में ना आवता है। चला ठीक है बाबू, हम जाता ही, चीनी उनी है ना, चाय हो बनाओ ना। ठीक है। जानता है, यह सोचत ही, अरे बंद होए के रहन तो बंद होइ जात, एकर टेंशन ना रही, लेकिन कम से कम अबकी तो पैसवा निकल गया होत, कम से कम फ्रिजियो उरिजियो आए गया होत तब। ओकर तो फ्रिजियो लाग है, देखत यार चली गई, का जनी कब लौटत है, कब नाय। एक तनख्वाह मान ले नाश भई निकल, लेकिन अब कब तनख्वाह इनका मिले, पेंशन कब न मिले, तो ओकर लाग है बस फ्रिजियो होया कि कोई फ्रिजिया आ जाए तो तोहार ख्वाहिश पूर हो जाते है। अरे कम से कम एक चीज तो बन जाता है ना, लीन होए ना, जब बाबू के पैसा पेंशन में ना लीन भा तो लीन ना होए अब। का बताई तो, ये कुछ समझ नहीं आवत। बाबू। बस का भैया, कैसे बहुत उदास है साहब, का बात है? का बताई बाबू, अब उदास होए वाला जान ले भाई, समय ना आई गया अपने तोहरे सबके ऊपर बस। अरे कौन इस पहाड़ फाट पर आज कौन समय आई गया? समय आई गया बाबू, खर्चा उर्चा ना चल रहा है तो आप ओका, अरे तो बैंक बंद है, मान लिया, चला ठीक है, लेकिन अब खर्चवा तो कहाँ से, कहाँ खर्चा, कौन दिक्कत है, 10 दिन बंद रहे बस। अरे तो बाबू, अब यह तोहका पता ना है ना। का भा? अब टेंशन हम सबका देखत है कई दिन से है, तो अरे, बैंक बंद मर गया रहा और का भा? वो बात ना है। अब इस तरह काम वाम चले ओले ना, अब तुहू दुइ जने जानता है मिल के कमा धमा कुछ। ए, ले देखिया, हमका जब तक मिलत है सरकारी पेंशन, तो हमका कौन टेंशन, तू हमका कमाई भेजत है। बस, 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 इहे बतिये है, इहे तोका पता ना है ना। बाबू, हैं? ये सही कहत हैं। का सही कहत हैं, तू बतावा। कमाए धमाए बरे सही कहत हैं, ए बरे। हाँ। कि पेंशन तोहार बंद होइ गई। का कहे? पेंशन बंद होइ गई, सरकार घोषणा कर दी कि रद्द होइ गया, जितना सरकारी पेंशन रहे ना, पेंशन केउ ना पाई। तो फिर आगे का करिए भाई? आगे का भाई, भाई देखा। अब आगे यह करे का है, जब पेंशन बंद होइ गया, जब पैसा आवत रहन तो खर्चा चलत रहन, सबके घरे बैठा रहा, कौनो टेंशन ना रहन। अब जब ना कतो से आऊगा है तो घर कहाँ से चले? दोनों जने आप कमा और नौ कह दे पढ़ाई लिखाई अब छोड़े, बहुत पढ़ ले। कहाँ बाबू खटिया पर से जिन उतरे, अब बाबू कमाए जाए। तब समय दूसर रही बाबू। देखा, हम कहत रहे मानब, तोहार बात मानब, हम कहत रहे, लेकिन देखा बाबू, जब बाहर से आवत रहे तो यहाँ तोहका बैठाए रहे, लेकिन अब बाहर से आऊ बंद भा है तो बाहर से भाई निकले के पड़बे करे घर से। बिना निकले। मतलब अब हम समझे तोहार। अब का करी, अब का समझा जिन समझा भाई, अब तो। वाह, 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 ऐसे ना औलाद हो चाही कि जब रुपया हो तो साथी हो, नहीं तो ओकरे बाद फिर सत्यानाशी भाई। बाबू, रुपया के बात ना, हम बतावा, हम आपे खर्चा चलाई, एक ही लड़किया है, ओकर चलाई कि हम तोहार चलाऊ, कैसे पहले ही बतावा। अब ज्यादा भार हमरे बा। भार तो मतलब एक हिस्सेदार, मतलब तुहू आए बीचे में, ओनहू बाटे न, हम कहते कमाबे ना, तो पढ़ते लिखत है। अगर हम तो कमाब ना, हम कहते ही नरेगा चलता है बाबू, कहूँ ज्यादा मेहनत है ना है, हम बस चार पलरी माटी तोहका बहावे के रहे, और दिन भर आराम से, अब वहीं उसका तो लिया जाए तो मेहनत हो रहे, यही वहाँ पे नरेगा में लगा रहा, 1000, 1500, 2-4 हजार कमा के देबे, कम से कम घर के साग सब्जी चले। चला। एका बाबू आपे सोच लिया, ना फिर आपे जौन आटे आपे व्यवस्था बनावा, और का बताइए। एका हम सोचब। हाँ, ठीक है, चला, एका आपे सोच समझ लिया, काम साम लगावा बाबू, हैं? ठीक है। हाँ। अरे बाबू। का भैया? कहाँ जाता फरुआ उरुआ लइके? फरुआ लइके? अरे तोका तो हम फरुआ लइके नहीं जात देखे। अरे तो तू पढ़त लिखत है, अब हम जहाँ जात है तोसे का दिक्कत है? अगर ओका बताई तो फिर तोहरे समझ में आए। का भा बतावा ना, हमसे ना बतउबे, कैसे बतउबे बाबू तू? देखा बेटवा, और आगे मुँह आवा, मुँह आवा। कि मतलब की दुनिया ये है, मतलबी जमाना, और मतलबी यारों से बचना बचाना। जिधर देखो उधर मतलब की बनी टोली है, और मतलबी यार की सूरत ही बड़ी भोली है। गरज की बात हमेशा ही किया करते हैं, और काम मतलब से खुदा को भी नहीं डरते हैं। इनकी बन जाए तो पानी सा पिघल जाते हैं, और काम पड़ जाए तो इंसाफ निकल जाते हैं। मीठी मीठी बातों में हरगिज न आना, और मतलब की दुनिया बेटा मतलबी जमाना। सुन ल्या, चीन जापान पाकिस्तान मतलबी देखा, कहाँ तक कह दूं शैतान मतलबी देखा। कौन किसका है फंदा फक्त वो अकेला है, गुरु मतलब के और मतलब से भरा चेला है। समझ रहा है बेटा? गुरु मतलब के और मतलब से भरा चेला है। बाप देखा, प्रेम की बात होत है, नाता ऐसा है, प्रेम माता पिता का नाता ऐसे जोड़ दिया, देख संसार की हालत को वादा तोड़ दिया। बेटा, तोहरे समझ में बात न आई, समझत हा? बाबू। हैं? ई गीत से हमका कुछ जरूर कुछ बयां करा चाहत हा, लेकिन हमका सही सही शब्द में बताओ बाबू तू। देखा बेटवा, आज घरे में हमका बताएन जेका हम बहुत मयात रहे, खटिया पर से ना उतरे देत रहे, लेकिन दोनों परानी कहन कि जा नरेगा काम करा, हमार पेंशन बंद होइ गया है। यह हो जा बाटे, तू ये ना समझ पाए कि मतलब का आदमी सारी संसार में है। जब तक तोरे पास पैसा है तब तक सारा काम है, नहीं बेटवा केहू केहू क होए वाला नहीं बा, ये जान ले। तू दिक्कत काहे लेता है बाबू तू? अरे हम तो अही, तोहरे औलाद हमहू अही। हाँ। तू दिक्कत ना ले, फरुआ हमका दे, हम काम पर जाब। अब पढ़ाई लिखाई छोड़ देता है, ठीक है? नहीं बेटवा, ऐसा काम ना करा। नहीं बाबू। तू अपन जिंदगी खराब ना करा। तू हमका गलत बेशक समझत रहा, लेकिन हम गलत नहीं। ए बेटवा। हम औलाद तो है, हम करबे। उनका अपने दिल से ज्यादा मानत रहे, वो हमका मानत जरूर रहे, लेकिन काहे बरे मानत रहे? उहे जौन पैसवा आवत रहा, और तोका 100 मांगत रहा तो हम 10 देत रहे, लेकिन तू संतुष्ट होके चला जात रहा। दुइ झापड़ तोका मारी दे, लेकिन उनका आज तक कबो कुछ ना कहे बेटवा। चला, हम तोका खिलउबे, चला कमाई के।